पता नहीं ससुर रवियो कहाँ गए, चौराहे भेजे रहे, बतावा 2 बजे से 3 बज गया है, अबे तक वो लेके आ नहीं पाए, पता नहीं ससुर। ए रामू के पापा। का है? हमका नैहर जाए का है। कौन काम है? बियाह पड़ा नैहर हमरे। तो लाई चलबे, काहे परेशान यहाँ, एक काम करा। मेहंदी खरीदे का है। सब खरीदब। दुबई से हमारा एक दोस्त आवत है, तू चली जा घरे, मटर पनीर, शाही पनीर, दाल चावल, पूरी खस्ता, ये सब बनाए ला, वो सब आवत है, भुखान है। हम नहीं जानते, जेने ठेका ना ले खाना हम लोग, ठीक है? जौन तोहार ठेका ले रहे बियाह के, ले चलाए, तोरे बाप फंसा दे तो। नहीं करे के रहन हमसे बियाह, काहे करे? अब बोला ना ज्यादा। ये अनहु तुरा रहे हैं, ये जंगले जंगले भागत रहे हैं। आ गया, आ गया भैया। और सब खैरियत होती? सब बढ़िया। तकलीफ आई भाई? बहुत तकलीफ होती यार। बैठा। ये कौन होती? ये हमार मेहरारू हैं। मेहरारू? हाँ, तोका नौता दे रहे, फरवरी में बारात रही, अउबे नहीं भैया। कहाँ जाता है वो उमर? गले मिलती है। अरे छोड़ यार। अरे यार। ये दुबई ना हो, इंडिया बैठा हिया। हमारे दुबई में ऐसे ही होती। इंडिया हिया जूता चप्पल लात सब परत है। गिराई गाड़ा जा भाई। एक काम करा, तू जा घरे खाना बनावा। जा भाई, छिनरा है साला ये। और तबीयत पानी ठीक है? सब ठीक होती भाई। कैसे आया हियाँ तक? यार, मेरे को बहुत दिक्कत होती है यार वहाँ। कौन दिक्कत तू का होएगी? वो दो चक्के से ला रही थी ना मेरे को, खड़खड़िया उसको बोलते हैं, हाँ। अच्छा। खड़खड़िया है ना वो? हाँ, वो साइकिल या होगा, साइकिल बोला थे। वही से लेके आती, मेरे को ढकेल देती, मेरे यहाँ लग जाती यार। तो तू चलावत रहा, वो चलावत रहा? मैं चलाती। चला लेत है? मैं दुबई में बड़ी बड़ी गाड़ी चलाती यार। पता है हमका। ए रवि, जा पानी लेके आओ पिए वाला। हाँ मालिक। पानी लेके आओ, चश्मा धइ दे उनके। ठीक है मालिक। नौकर हो हमरा एक से एक, हाँ सारे इनका एक बात कहा, चार बात बतावे परत है। कौन होती है? काम करने वाले हैं। हाँ, पोछा, पोछा। पोछा। अच्छा। तोहरे दुबई में तो ढेर आदमी रहत होइहैं ना? बहुत आदमी होती। पता है। मनी, मनी, कितना देती? 3000। 3000। एक दिन का? नहीं, एक महीना का। अच्छा। हाँ, आवत हाँ पानी लेके। और भाभी ठीक यहाँ हुआ? शादी नहीं हुई थी मेरी। काहे शादी ना करे यार? मजा नहीं आई यार। बुढ़ा गया बस, शादी करबे आया। और सब खैरियत होती? एकदम बढ़िया है सब। भाभी कहाँ जाती? भाभी के यहाँ खाना बनावे तोरे लिए, भुखान होगा। हाँ, भूख लगी होती है। हमका पता है। लइके उबे रे। आ गए मालिक। भुखान हो गया, पानी पियासा हो गया। एक जने नौकर आए ससुर, उनका जौन है कहे जाए, का 1 घंटा लगावा ससुर। आ गया पानी लेके। मालिक ला पानी पिया। ये क्या होती? ये आटे इंडिया के बिस्कुट। हाँ, इतना बिस्कुट, बड़ा बिस्कुट हमारे पूरे दुबई खाती। अरे का इंडिया के हल्के में ले बाटे का तू? सागर भाई, क्या होती है? अरे धरा है का यार? ये का होती भाई? ये बिस्कुट होती? बिस्कुट ना, ना, ईंटा आटा यार, घर बनावे वाला। अच्छा। नौकर है ससुर। पनिया पिए पूछा। पागल होती क्या है ये? पानी पिए, पानी पियावा इनका लाके। कहाँ मालिक? लगावत कहाँ बल्टिया? अरे मालिक, ये बतावा, जब पानी पियासा बाटे, पीबे करिए। ये भैंस गोरू भा है, पी है बल्टी में? अरे, ये सब हैं दुबई, कुछ पी जइहैं, ता खूनो पी जइहैं ये क्या सब। बोलती? ये पागल है साला, ओकर नौकरी से निकाल देबे। पागल होती? पागल। Mad, mad. एक भाई क्या वाला, जल्दी इनका घुमा के लाई, तब तक घरे खाना बनाई दिया। मैड होती है। पागल है सारे ने, एक नौकर पाल ली, हमका आज जंजाल पाल ली। यहाँ पी लिहा हो? हाँ, पी लेती भाईजान। कुछ मीठा पियास हुआ? एक नंबर, अब टॉयलेट लगती मेरे को। टॉयलेट लगी है? हाँ। चला जाए फिर? चलती भैया। कहाँ बोतलिया उठाए ले हा तू? पियास लगी। अबे वो पियत रहे ना पानी। ठीक है ना, पिया। आज से तोहार नौकरी खत्म यहाँ, ठीक है ना? तू अपन दूसर देख ले। कौन गलती होगी कहाँ? तू जा, यहाँ नौकरी निकला। ठीक है। आज के बाद दिखाए ना पड़े दुआरे मुहारे के तो कोई। तोरे मेहरारू पटाई ले जा, ती बात। चला जा, नौकर नहीं, आज के बाद तो गिरा दे हमारा जहाँ दिखाई पड़ गया। एक काम करा भैया, आओ चला जा, हम तो घुमाए लाई। वो कहाँ जाती? अरे नौकरी से निकाल दे इनका, चला। अच्छा, ऐसा होती है यहाँ? हाँ, चला, ऐसन होत है। चलती भाईजान, आई चलती। चला। आवा, पहुँच चलती गया। भाईजान, चलती भाईजान। हाँ। भाईजान, ये किस चीज का पेड़ होती? ये पेड़? हाँ। एमा फिलहाल तो उ फरत है, आम फरत है, लेकिन एका सब बोलत पपीता फरत है। आम पपीता, what is आम पपीता? मतलब, ई जौन आम होत है, गोल गोल होत है। हाँ, हाँ। गोल गोल। और जौन पपीता होत है, वो लंबा लंबा होत है। लंबा लंबा? हाँ। कितना लंबा होती? अरे, कम से कम इतना होत है। इतना तो मेरा पूरा दुबई खाती। दुबई खात ना? हाँ। यहाँ एक पपीता मा पूरा गाँव खाई ले। हाँ। और का? इतना बड़ा होती? बहुत बड़ा होत है। चलती भाईजान। आवा। कहाँ चलती भाईजान अब? चला आगे गड़ाही यहाँ तो दिखाई दी। What is गड़ाही? गड़ाही मतलब नदी। रिवर, रिवर? हाँ। हाँ, स्विमिंग पूल, स्विमिंग पूल। Swimming pool, swimming pool. हाँ, आइए, आइए भैया। अरे आइए नहीं, नहीं तो वहीं जाइए। अच्छा। हाँ, चला, आवा चली। तो ओमा खाली भैंस नहात ही, वा जानवर नहात, हाँ, देख द्या। Animal, animal. Animal, ओका बोलत हन भैंस, ओसे देख, जैसे होत है, जब वो सब ठंडी होइ जात ही ना, घरे आवत ही ना, तो दूध गारा जात है ओके, दूध। Milk, milk. Milk, हाँ, दूध। ताकत ओसे होत है, ताकत। अच्छा भाईजान। हाँ, ये तोहरे विदेश में ना होइहैं। मैं इसमें नहीं नहा सकती। नहीं, तुम नहीं नहाबा, एमा जानवर नहात हैं। चलती। हाँ, चला। चलती भाईजान, मुझे नहाना थी यार। अरे तू नहाबे तो तू गंधाबे, वो सब ना गंधइहैं। What is गंधाबा? हाँ। हाँ, बदबू, बदबू। बदबू। चला। छी, छी, छी। छी, छी, चला। घरे चल के नहाए लेहा, ठीक है? भाईजान, ये क्या होती? गांजा, गांजा। गांजा? ओ, हाँ। सुट्टा। सुट्टा। क्या होती इससे? एक पेग के बाद आदमी नसाइ जात है। हाँ, नशा। नशा होइ जात है, चढ़ जात है एकदम। देखा तू बचा रहा। चला जाए भैया, चला आवा। भाईजान, केक, केक। अरे, केक। अरे, केक ना हो। हाँ। गोबर आ, गोबर। What is गोबर? गोबर, भैंस जौन दूध दुहा जात है, मिल्क, मिल्क। हाँ, हाँ। वही गोबर आई। ओ, टॉयलेट, लैट्रिन। लैट्रिन, छी, छी, चला। छी। चला। तू उल्टा सीधा काम करत रहत है यार। चला, जल्दी भाईजान। जल्दी। ले, शाम होत है। हाँ। हाँ। भाईजान, भाईजान। दारू, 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 दारू। हाँ, पेक बादी नींद आए बढ़िया। अच्छा। दूसरे गरियउबे पेक बादी। स्लीप। हाँ। स्लीप हो जाती। एकदम खतम होइ जाबे। छी, छी। याददाश्त सब भूल जाबे, गरियउबे फिर। What is गरियउबे? हाँ, गाली दोगे, गाली, गाली, गाली। अच्छा। समझत है? अच्छा। हाँ। गाली। हाँ, चला। चला, जल्दी जल्दी चले रहा, नहीं भौजी खानो तोहरे बनाए हैं। अच्छा भैया। हाँ। चलती। चला। भाईजान, फिश, फिश। फिश माने मछली? हाँ, मछली, मछली। खाबे का ओका? देखना था, देखना था। आवा दिखाई वही में। यही में रहत है फिश, मछली। कहाँ होती फिश इसमें? हिला तो देख लिया, हिलब्या? देखती। गिरबे तो हमार जिम्मेदारी नहीं ना। हाँ। चला। चला। आवा। चलती भाईजान। आवा। और कुछ देखब्या? चलती भाईजान। हाँ, चला। भाईजान, ये क्या होती? ओ? हाँ। वो टावर आए। Tower? What is tower? Tower मतलब तोहरे किहाँ जो बिजली उजली पास होत है। बिजली, अच्छा। जौन मेहरारू मन से तू मर जात है करंट लगाई के। अच्छा, अच्छा। वो है यार टावर, वो कुल बिजली पहुँचावत गाँव गाँव। अच्छा। हाँ। हमारे दुबई में नहीं होती। दुबई में तोहरे ना हो, लेकिन नहीं। गाँव में है हियाँ। अच्छा। हाँ। चलती घर ले चलती, मेरे को थक जाती। थक जात है? अबहीं ने? हाँ। अच्छा। चलती भाईजान। हाँ, चला। चलती। हाँ, चला। घर चलती। हाँ, घर चला। कहाँ से आवत रे? मैं दुबई से आती। हाँ? दुबई से आती। ई का हुआ? मैं शेख साहब होती। शेख साहब? हाँ। का कहता सारे, समझत ना है ना? तो मेरा दोस्त होती, वो भाग के जाती। अरे का कहता, हम समझत ना है ना? मेरे को छोड़ती। अरे भैया, का कहत है यार, तू समझत ना हम? हाँ, मैं दुबई से आती। ये दुबई सुबई का हुआ? वाई? मेरे को छोड़ती तू। कहाँ जावत? Dubai, Dubai. पगले हा का बे? दुबई से आती मैं। हम का पूछत ही? What is this? ऐसा रे, तू पगले हा का? छोड़ती मेरे को। चूतिया है का बे तू? मैं दुबई से आती, दुबई से आती। अबहीं मारे लागब चप्पल उतार के, पूछत ही यार, कहाँ से आती? मैं दुबई से आती। अरे मोरे पागल हो गया। भाग का बस आ रहा। पगलवा दी तुमका। भले बा हम भाग लें, सार दिमाग पागल कइ दे रहा। पता नहीं पगलवा इनका का करिस, पता नहीं, समझ में नहीं आवा। हाथ गए। तुम यहाँ चली जाती मुझे वहाँ छोड़ के। अरे गाँव में बताए तोका एक से एक पागल है, विदेश ना होए। बैठा, अच्छा, कुछ करिस तो नहीं तोरे साथे? हाँ। वो विदेश ना हो, ई गाँव बाटे, यहाँ एक से एक पागल धागल खड़ा रहत हिन। वो हीट हो रही थी। हीट हो रही थी? हाँ, मैं भाग ली। कैसे पता चला हीट हो रही थी? मैं भाग ली। अच्छा करे भाग लेहा, नहीं तू हीट होइ जातू। अब मैं इंडिया कभी नहीं आती। अब समझ में आई इंडिया? हाँ। चला फिर घरे। उनके मौसी के चूरन खवावे, पकड़ लेत हैं सारे, एक से एक हियाँ पागल धागल। भैया, अरे नमस्ते भैया, हमारे सबके वीडियो आवत है, ये शेख साहेब हैं और ये कालिका नाव है इनके, कालिका पांडे, ठीक है। मतलब हम सब एक से एक वीडियो लावत ही और अच्छी से अच्छी, मतलब कोशिश करते ही कि अच्छी से अच्छी बने। भैया, हमारे सबके आप चैनलवा जनते होइहैं, RCS comedy show है, तो भैया ओका जाए के चैनल का सब्सक्राइब करा और लाइक करा, और जितना जितना शेयर करबा उतना हमरे लिए अच्छा होए और आपो के लिए अच्छा होए। मतलब एक से एक कॉमेडियन, तो अवधी कॉमेडी मतलब बनत रहे, मिलत रहे आगे। चंदन भैया हमरे कुछ बतावा चाहत हैं, इन्हों बताइए। भैया, वीडियो में जौन गलती भय होए, ओका कमेंट में जरूर बताइए। जय हिंद, जय भारत।